दहिजरू के नाती, घरे में से निकल जा, जा कमाए के पैसा लेके तबे घरे आया, नहीं जिन आया। अरे का भो, मेहरारू मारेस का तोहई? हाँ मारेस, तो नहीं मरते का? हाँ तो मारत, लेकिन ऐसे लथेर लथेर नाहीं मारत भाई हमार। हटे यार, हमें जाए दे। अरे कहाँ जात है? जात ही परदेस कमाई, मेहरारू घरे से निकाल दे बा। अरे का करे परदेस जात है? आवा यहीं गैरेज तोहर नौकरी लगवाई दी, बढ़िया पैसा कमा। क्या बात है सर। चला भाई। हाँ चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे मिस्त्री चाचा नमस्ते। इनहीं के काम पे रखी लेते हैं, बम्बई जात रहन, हम कहा आवा नौकरी लगवाई दे, यहीं मजा करें। अच्छा ठीक है विपिन भैया, हम इन्हें नौकरी पे तुरंत रख लेते हैं, जा तू। जय राम। ए मालिक। हाँ बोला। 6 बज गया, हमें मजदूरी दे, हम घरे जाब अब। हाँ। ला, 200 रुपया तोहार मजूरी। जा। जय भगवान जी, धन्यवाद, धन्यवाद। जा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। गोलुआ के मम्मी, ई ले, पकड़ 200 रुपया आज के कमाई। दहिजरू के नाती, 200 रुपया कमाए के 1000 रुपया कपड़ा खराब कर देला है। अरे ई कैसे छूटी? अपन होलिया देखा पहिले। अरे सफेद बा ना। सफेद? ये देख सफेद। गोलू के पापा, ऐसे छूटी जाई? हाँ ले जो धो पहले। दा जल्दी से निकाल के। ला गोलू के पापा, हम अबहिनिये धोए के आवत हई। हाँ जो। हे गोलू के पापा। का रे गोलू के मम्मी? अरे सूंघा, कितना बढ़िया महकता। हाँ रे, बहुत गजब खुशबू बा है। हाँ तो देखी जगहो बढ़िया देता कि नाय। हाँ देख देख देख। रुको जरा, सबर करो। वाह गोलू के पापा, जिद्दी से जिद्दी दाग भी गायब होइ गयल। आ एकर खासियत जाना तू? एकर महक न 3 दिन तक लगातार बना रहत है। हाँ। हाँ, ले जो डारा पे फैलाई आओ। बाप रे, का खुशबू बा। गोलू के पापा सही कहत रहन, इहो सफेद। प्यारी समझ गई।